अरे यार लोकेश भाई, बड़ा परेशान लागत आ, का बात यह है? अरे यार लोकेश भाई, का बताई यार, घरे वाले बहुत परेशान कइ दीन है यार। काहे बरे? यार बोलत हैं यार, जा सुबेरन धान काट के आवा। उस तरह रात भर ऑर्केस्ट्रा देख के आए रही थे और सुबेरन बोल दे जा धान काट के आवा। का बताई यार? अब यार, काट लेवा करा ना। अब तुहिन बतावा यार, रात भर सोए नाहीं रहे, दिन में धान पीटब तो कैसे होए? यार, हमरे तो खेतवा ही नहीं है। यार, तो लोकेश भाई, तोहरे सही है यार। हमारे बाबू देखा भाई, गोदी लेके हमको टहरत हुइहैं कहूँ कि हमारे ससुर बहला लड़िया कहाँ टहरत बाटे। तो जाके बाबू के हाथ बटवावा। अरे यार, का बताई, नींद पूरा ही ना हो पावत, धान पीटब चक्कर आवे लागत हमरे। तो काहे बरे ऑर्केस्ट्रा देखे जात है? अब का बताई, देखा हमारे बाबू इनका टहरत हुइहैं हमका लग गोदी। सुने के लाठी से मारो खा जा परसों। खेती बारी अधिया पे बा, कुटनी पिसनी बजारी में, माई बाप के टेंशन नाही, ध्यान रहे ससुरारी में। सारे बहल्ला, सारे लड़कवन हमार कहाँ हैं यार? धान काटे पूरा पड़ा है, पूरी फसल खड़ी है, यहाँ लकलकाए कहि दे, ई दुआरे, उ दुआरे, पता नहीं कहाँ चला गए हैं सारे। आज पाउब तो तबड़ियउबो करब, पता नहीं कहाँ हैं। अबे चिथरुआ के लगा। संजय भाई के बाजी। अरे चिथरुआ के लगा। संजय भाई के अरे बाजी। चिथरुआ के लगा। संजय भाई के बाजी। वो हम जाते हैं सारे, जा। अरे नहीं सारे, जाए दे हमका। अबे जाए, अरे जाए, अरे। घूमत तो पहले नहीं। का बा बाबू, काहे मारे हा? धान काटे रखा बंद करने करे। तई बे मोबाइल ले टहरत ही। चल सारे, चल दुनो, चल यहीं से, चल यहाँ से। चल बे, चल उठ, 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 धान कट गया। धान कट, चल उठ, ए, चल, उठ। अरे बाबू, अब बोला ना, समझ अरे, तब हम खेल दिया तू, कमर में हमरे दर्द आ गया है, अब हम धान ओन ना खेती। पहले तुहिन के तोरा पहले, बहुत तुहिन के तोरा, तुहिन कलाकार ज्यादा है। चल उठ, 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 चल, अरे ले, बाबू, रहा धरती पकड़, देता। धरती पकड़, पकड़, धरती। उठ, उठ, भाई, एका छोड़। चल, धरती ले, पकड़, पकड़। चल, सारे ना तू, दिन भर लकलकाए कहि देता हूँ, चल। अरे बाबू, ज्यादा है। चल, काट। दिन भर फचर फचर यहर वहर थूके, रुपया 100-50 हरदम वह फूके। जब से खाए लगे दोहरा दुबराई गए, जब से खाए लगे दोहरा दुबराई गए, मुहवा खुले नाही एकदम बिलाई गए, मुहवा खुले नाही। जय हो भवानी की जय हो। आज बाबू माँ बहुत खुश हैं, समझ ला। लाला भाई धान कट गया है। लाला भाई करिया हो जा, जात है वॉशिंग मशीन लाइक मुँह धो। अरे, वॉशिंग मशीन मुँह धो जाए, कपड़ा धो जाए रे। अरे, वो फेस वॉश। अरे सारे फेस वॉश लगोबे, मुँह दाना निकले। चल, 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 अबे पिटाऊगा, चला। हाँ, पीट बे, ठीक। गदाई बे, सारे से। दिमाग ना खराब करे। ये सारे हम लोग बताई। अरे, धान पीटे तक मजाक कर रहा है बे? ना? धान के कटवही खतम होइ जाए तो कि बढ़िया कुर्ता सियाए के बढ़िया पहिन के राजा के नहीं टहरब हम। हम सारे धान आज पीट ले तो कल बेच देई हम। छोटका लड़कियों सारी ही कहूँ टहरत तो उहे पिटाई ले तो ज्यादा ठीक रहते। कहाँ बा यार दिखात? ए छोटका लड़का, इधर आओ, इधर आओ। साले। बाबू। चश्मा लगा टहरता है, चश्मा लगा टहरता है, सलमान खान बनता है तू, हर नशा उतार ले। ना धान पीटता है, तू का करता है, मैं मुकाता है। जा, जा धान देखे पीटता है सही से, जा, जा। जा, जा उधर जा। अरे नहन सारन दुनो आपस में मार कर लीना है, छोड़ाई दी तो, नहीं तो बहुत बवाल हो जाए। ए, हट, हट, हट। ए, हट जा, छोड़, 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 छोड़। हम जा रहे बाबू, बताओ, हमको मारे रे। ये नन्ना जना। का बच्चा, का भा? का बच्चा? का भा? बता, ससुर ही मार के रे बकरियन की नहीं, बताओ का भा? बाबू, अनार दुनो धान बेचे दे, अनार हमको मारे ने और हमको पैरा उठा के फेंक दे ने। कैसे? चल सारे, हम बताई, चल। ऐसे तई ना हो तो ई घरे रहू, हम देखी। हाँ बाबू, हम ये नहीं, ठीक है। साला बड़ा घाम बे यार, बहुत घाम बाटे। न चश्मा लगाई ली का यार, बहुत घाम दिखाबो न करी, उन्हन का करता है। चला। अरे सारे मार कैले है, तो मार कैले है। ए भैया, ए बाबू, ए बाबू, ए। ए मनमोहन लाल, ए बीच में। अगर हमरे बाबू कुछ बोले, फाड़ ए भैया, ए भैया, रहाई दे, रहाई दे भैया, रहाई दे। ए बाबू, रहाई दे, बाबू। बाबू, रहाई दे, रहाई दे, बाबू, ए, बाबू, बाबू, बस। एकरा समझाए सारे हाँ, बस, बस, ठीक है, ठीक है, ठीक है। एकरा धान कटवाते हैं, बस, बस, बाबू, बस, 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 बस। पैरला, चला, चला, चला। चला, तू लोग मार के यहाँ पे बिखर, चला, पैरला। और मन हंस गया। जाए का थामा अपन, अखबारी में मुड़े भैया। ले मुड़े ला, तू थामा, चला। चला। और लाला भाई, क्या हाल? चला। लेके चलत रहा। चला भाई। राधे राधे दोस्तों, welcome back to my channel। तो अभी हम वीडियो बनाकर खाली पाए हैं, तो आज सुबह 6 बज के 45 मिनट वीडियो पोस्ट होगा, तो आप लोग जाकर जल्द से जल्द वीडियो देखें और सब्सक्राइब, लाइक, बेल आइकन दबाना ना भूलिएगा। तो अब हमारे अंकुश भाई बोलेंगे। राधे राधे भाई लोग, राधे राधे।